तो भोले बाबा हमारे वरदान दई देव, भोले बाबा हमारे वरदान दई देव, ऐसन पति हमें तू हर बार दई देव, ऐसन पति हमें हर तू बार दई देव। जवन कही हमार कहवा माने, हमार कहवा माने, कुछु नहीं बोले, ऐसन काम कई देव। भोले बाबा हमार वरदान दई देव। अरे भाभी, का गाना गावत बाटू? कैसन मेर तुहे चाही मरद? आय, हमरे भैया यस तुहे चाही पति? अरे हमरे भैया यस पूरे गांव जवार में केउ नाई बाटे, तू पाई गई, ओन्ने समझ ले तोहार किस्मत धन्य होई गए बाटे, जान पाई बाटे। अरे हाँ, हाँ बहिनी, उ तो हमही जानत बाटे, कैसन मेर मर्द पाई गए बाटे। इतना अगर जो डांटे बोले ना रही ना, इतना हुरपेटे ना रही, इतना समझाई ना, उ तो हमही जानित बाटे। तू का करे जनबू और का करे तू समझबू चीज? अरे ये बड़की जिज्जी, तू तो आपन दुखड़ा सुनाई दिहू। अरे हमरो दुखड़ा सुन लियो, हमरे ऊपर का बीतत बाटे, जानियो? नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे ना बोले। हमसे ना बोले जिज्जी, हमसे ना बोले, हमसे ना बोले जिज्जी, हमसे ना बोले। बिरहा के आड़े मन डोले, हमारे पिया हमसे ना बोले। अच्छा चलो ठीक बाटे, गाना बजाना तो बहुत होई गया बाटे। घरा में यहाँ कुछ बना वना नाई बाटे। अब्बे भैया अइहैं, बाबू अइहैं तो काव खियइहैं पियइहैं, हैं? अपने सब भूखी बाटे, उपवास बाटे। का उनके लोग भूखा उपवास बाटे? उनके लोग के तो भूख लगबे करी, हैं? चला जात कुछ बना वना लिया जात अपन नीक बेकार है, कोनो लोग तो खाए वाए थे। अरे भागो भला बन ननदो, तुहू जवन बात करत बाटू। अरे यार, हर रोजे तो होटल सोटल में खाई लेत है, अब आजो खाई लिए तो कौन मुकत बाटे, जाके खाए वाई लिए। हमरे हिम्मत नहीं बाटे कि चली हम उठ के बनावे बनावे। अगर जो तहर मन कहत बाटे तो जाओ तू बनावे बनावे डारो, हम ना जाबो अब बनावे बनावे, जान पाई है। अरे ए मोटका, अरे खाना पीना कुछ बनाए बाटियो? चलती तनी सा देतियो, भूख बहुत जोर कहीं लाग बाटे। अपन खेतवा में यहाँ देखत बाटियो, गन्ना कटत बाटे, मजूर लाग बाटे, वहीं बैठे बैठे एकदम से ना हमार जीव कचाई के बाटे। लाओ दियो खाना पीना थोड़े कहीं खाई लियो, ओकरे बाद चली फिर खेते में, नहीं मजूर वैसे बैठा आराम करत होइहैं। अरे भाई, तोरे सब का बैठा बाट्यो? मने चल के खाना वानी करबो, भूख लाग बा एकदम से ना, भूख के मारे परान जात बाटे। अब तोरे सब भूखा बाटे, हमरे सब तो नाई भूखा बाटी। आपन सेव केरा लाए के यहाँ कुलिया रख दिया गवा रहा, आपन खाए होबो सुबह उठ के तोरे सब जने तो। हमरे सब चाय पी के खाली खाल बाटी खेतवा में यहाँ, अब वो काम करत बाटे, अब बैठा आराम करत बाटे तोरे सब। लाओ फटाक देनी खाना दियो, खावा जाओ, ओकरे बाद चला जा खेते में यहाँ भाग के फिर। अरे जी, तोसे का बताई, सुना जा तनी सा। खाना वाना तो वही हमें सब बनावा ना बनाए के बाटे। आए कहिया बैठ गवा के कहा के थोड़ा लाओ आराम कर लिया जाए, और आराम करत करत इतना टाइम हो गया बाटे। अगर जो थोड़ी देर रुका तो बनाए बनाए दी कुछ, ओकरे बाद फिर खाए पी लियो। सत्यानाश काव कहे बाप रे बाप। मने बताओ, दिन भर सारे कहिया यही मेर खेते महिया मरौ खटौ, अब ओकरे बाद संझा कहिया आए, कहिया खाना ना मिले ई घरे, तो बहुत बेकार लागत है। ई समझ लियो कि एकदम से ना काव कहे अब। मने हमरे सबके काम कर तोहरे सबके ठीक लागत है कि नाई लागत है? अगर जो ना ठीक लागत हुए तो चला जाए अपने सब बाहर भीतर, हमरे सब कमावा खावा जाए आराम से, हमरे सब बनाई ले जाए हुआ। ओकरे बाद घरे रह के घर के काम करो, फिर ओकरे बाद आए कहिया घरे खाना ना मिले ना, तो बहुते बेकार लागत है। एक बात एका ध्यान रख लियो। अरे ए कलुआ बप्पा, तोहे नाई लागत बाटे कि भूखा बाटे हमरे सब है? तनिका भर बात नाई समझ पावत हो। अरे यार, रोजे रोज तो हर बार होटल सोटल में खाई लेतो खाना पीना। अरे आ जाओ, जाते कोनो होटल वोटल में खाई लेतो, कौनो जरूरी है यार कहिया घरा कहे कहिया? हाँ, एका बताओ हमें तनी से तू। अरे ए भाभी, रोजे होटल सोटल में खाई लिया जात रहा खाना पीना, तो यहर वहर जावा जात रहा तब खाई लिया जात रहा। अब आज ई हम्मे तू एका बताओ, खेतवा महिया काम करा जात बाटे, दिना भर होई खेतवा महिया खटा जात बाटे, सुबेरे से लइके दोपहर होई गया बाटे, अब आवा जा जावा जा कहूँ होटल सोटल में खाए। एका बताओ, हमरे सब सोचे रहन कि हाँ चलो घरा खाना पीना बना होई, ओकरे बाद घर ही खाई लिया जाई, लेकिन ये हमें नाई सोचा गया रहा कि घरा खाना ना मिली, जानियो। देखो भाई, अब साफ साफ बताई बाटन कल्लू बप्पा और बनवारी, हमरे लोग के हिम्मत नाई बाटे कि चला जाए खाना पीना बनाई लिया जाए। अगर होटल वोटल में खाए के हुए तो पैसा कौड़ी दे दी और जाओ खाए कहिया चला आओ। एक बात यह हम कहब तुमसे, जान पाए बाटे। और हाँ, एका कहो कि हम खाना वाना बनाई दी तो हम बना बना ना पाइब खाना, जाने रहो एक बात तो एका। ले लियो पैसा कौड़ी और जाओ अपन बाहरे खाई लियो, फिर वहीं से ना खेते में ही चला जाओ। करे बच्ची, तहूँ घरे बैठी रहे, तहूँ नाई बनाए सके, तहूँ नाई सोचे कि हाँ, हमरे भावे खेतवा में हियाँ अकेले काम करत बाटे और लाओ उन्हन खत्ती कुछ बनाई दी। अरे, दुइये रोटी बनाई दी होती सब्जी, अपन खाए पी के चला गवा होत फिर खेते में हियाँ। और ऐसे भूखे पेट अपन दिन भर काम करे, फिर जावा जा भूखे पेट काम करे। तोहरे लोग के इतना समझ नाई बाटे कि आज महाशिवरात्रि के त्योहार हो, कौनो होटल सोटल पे यहाँ खाना खाए बेधरम हो जाए के पड़ी, एकदम से ना कि नाई बेधरम हो जाए के पड़ी। आय, इतना दिमाग नाई लगा सकत बाटे तुमका तोरे सब, इतना नाई समझ सकत बाटे, कौने होटल में जाए खाना खाए। आज त्योहार हो अपने सबका, ये का नाई समझत हो? अरे ए भैया, हमरे महिया गलती नाई बाटे। अबहीं तोहरे आवे से 1-1.5 घंटा पहले ये लोग से हम कहन बाटे कि चलो खनवा पीना बनाए लिया जाए, भैया बाटे, बाबू बाटे, सब जने खेतवा महिया परेशान होत हैं, यहाँ बाहर बाटे ही। अब आए कहिया खाना मंगिहे तो कहाँ से ना लाइ देबू? लेकिन ये लोग का मजाल कि उठ जाए, सीधे कहीं कि हम खाना पीना नाई बनाए पाइब। अब तुही बताओ, हम का कह सकित बाटे और? अरे ए बच्ची, रहाई दे, का कह सकित बाटे? जब किस्मतिया हमरे यह मेर लिखा बाटे, तो का कर दूसरे कहिया हम दोष दी? पता नाई कान के सना हमार शादी बियाह इनसे होई गया बाटे, हमार जिंदगी चौपट होई गया एकदम सना। ये का जान लियो, जब से हमार इनसे शादी भवा बाटे। अरे शादी बियाह होई गया बाटे, चार चक्कर देखे आए रहा, तुहे एक्के चक्कर हम खाली खाल देखे ना, जान पाए बाटे। आए कहिया गिड़गिड़ात रहे हो तो हमरे बाबू के सोनवा कि बियाह कराई दो, बियाह कराई दो, तब कराई ना बियाह हमरे बाबू, वैसे नाई कराई देना, जान पाए बाटे। एक चक्कर में नाई पसंद करी ना तुमका घर वाले हमरे, चार चार बार आए रहा तू तो पसंद की ना घर वाले हमरे। अरे चार चार बार आए ना तोहरे घर हम तुहे ना, तो तुहे जाने खातिर आए ना कि तू है कौन मेर, लेकिन चारों बार में तुहे हम नहीं जान पाए। एक्के बार में तू हमें जान लेव रहा, एक बार में देखी तो हमें पसंद कर लेव रहा। तुहे हम चार बार पसंद करे आए कि हाँ तब पसंद आई जाओ, लेकिन कुछ पसंद आई गई रहा तब सदिया बियाह कर लेना, वैसे नहीं कर लेना। तोहरे बाबू के सामने हम गिड़गिड़ान नहीं रहन, समझ गई बाटे? फोकट कहीं हमरे ऊपर कलंक ना लगाओ, जान लो एक बात तो हम तू। अरे ए भैया, फोकट कहिया परपंच करे कोनो मतलब है नहीं। चलो अपन वहीं खेते होते हैं, वहीं अपन बिस्कुट उस्कुट मंगाई लिया जाई, वही खाए पी के पानी वानी पी लिया जाई। ये लोग के भरोसे समझ लो कि ये भूखे रहे के पड़ी अपने सबका, समझ गए बाटे? अब भैया बाबू बहिनी, ये वीडियो आप लोग को कितना पसंद आए कमेंट करके बतावा जाए, केकर केकर घरे में यही मेर हुआ था, इहो कमेंट करके बतावा जाए। और वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए, बेल आइकन का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।